बहिनी, आवत जा। हाँ, चलो। चलो, प्रसादवा ले लिया जाए। ला बहिनी। कौन झेली? नवरातन में दुर्गा माई के मूर्ति बैठी बा छोटकी चाची के घरे। के देखात में कैसे जाई, अकेले जाए के मनई नाहीं करत है। आह, बाटी नहीं गेली, उन्हें चलते लियाए चलबे। दो तीन जन रहत गाँव बच्चा में बहुत निक लागे। चली बुला लियो उनके, आवा। देखी बहन खड़ी का घर में चली गई का? देखात है। दुलहिन, ए दुलहिन। हाँ, अम्मा। ए दुलहिन, का करत हो? कुछ ना अम्मा, का हुआ? चल तो दुर्गा माई बैठी, चल तो गाय बजाई, बड़ा मन कहत बा। हाँ, चलतई। हाँ, वो दीदी जब वहीं रही, पूछ लो ना, उससे चलिए। कहत रही का? हाँ, कहत रही। तब तो बड़ा मजा आए ना। हाँ। चली बुला लियो ना, तब चली। ठीक बा। कहाँ गए? वही है। चला, आओ, चली, संगे चली, तब उन्हों लियाए चली। चल, जल्दी देख के दिखात है। हाँ, चला देखी। बड़ा बालू उलू गिरवाए लागत, घर बनावत का छोटकी दुलहिन। देखी कहाँ गई। ए दुलहिन, दुलहिन। के बोलावता? का भे अम्मा? का करत दुलहिन, खलियाई गयो? हाँ, खलियाई के जात रहे सोवै। का बहिनी, तोहरे तो सोवइन सोवइन लगी बा। अब दोपहर हो गए, कोनो काम ही ना आइ बा। अरे बड़की, छोटकी चाची की यहाँ दुर्गा माई बैठी है। हाँ दीदी, हमारा बहुत जाए के मन करता, चलत हो का? वही जात रहे, सोचे लियाए चली। चला दीदी, हम चला। गाना नहीं आती है हो? चला शुरू करबू तो हम शुरू कर दे। अरे बड़की, तेरी दीदी को हाथ में जाए दे, चल, हम बुलाई ले। हाँ, चला बुलाई ले। रुको, के बजे फोन कौड़ी उठा, चली, तब उन्हों बुला ली। दुलहिन गाना नहीं आती है ना? हाँ यार। आज खूब मजा आए ना? देवी माई खुश कई का बाटे। हमरो कहिए से मन करत रहा चले के। चला, आवा चली बुलाई लिखा जाए, उनका साथ लिया चली उन्हों के जल्दी जल्दी। अब तक आई लेबे करनी, चला। ए दीदी, दीदी हो। के है बहिनी? अरे आवा दीदी, कहाँ देखात रहे हो? अरे, का हो बहिनी? गाना गावत बा दीदी। अरे बहिनी, नवरात्र चलत, हमके का करी, दुर्गा माई के नाम से ही हम गाय पाई, घर से गाय बोल ले बेचारी। ए दीदी। हाँ। हाँ ना, छोटकी चाची की यहाँ था नवरात्र के था बैठे पंडाल। हाँ। वो दुर्गा माई देखा है? हाँ यार, चले के तो रहा, लेकिन अब चली? 2 बजा तो बाटे ही, दोपहर के गाना ही टाइम तो होए। हाँ, सही कहत हो, पर हमरे ये तो है ना, उनसे पूछ ले तब चली तो। हरकत इनका? हरकत इनका एकदम गरजरनहा है। अरे बहिनी। ता उनकर गड़ी हर हमेशा लुक्की लगी रहत में भौरू के। ऐसन दीदी ने, हाँ। रोज वाली बात अलग रहत है। तब। लेकिन नवरात्र वाली बात वो ना हमके लागत तो पूछो तुरंते हाँ कह दी। सही। हमार विश्वास ऐसे करे ना, हम सब ही खड़ी है, तू जा उनसे पूछे आवा। ठीक बा, तू ही बैठा, हम जाके पूछ के आउब ना। बैठी है, पूछ के आवा। हाँ बहन, बैठा तो हम जाके पूछ के आउब। ठीक बा। ए अम्मा, गरजरहा का होत है? का हो? ई गरजरहा का होत है? ए दुल्हन, अबे तू नई नई नवेली हो, तोहे कुछ समझ में नहीं आए। जाए तूने कहा है तो का बना, उनकर आदमी वो झगड़ा करत है तनी। अच्छा। वो गुस्सा में बोल जात है ऐसे ऐसे। चला के जाने झगड़ा हुआ, चला देखा जाए। लेकिन तू जिन बोलू दुल्हन ऐसे क्यों की? हाँ, ना बोला। ऐसन कर दे ना, अब वो सब जाके पूछी, तब तक वो तो झगड़ा उगड़ा होए, चल के शांत करावा जाए। पहले 10-5 मिनट सुन लेवा जाए। तब तक इंतजार कर ले तरी बेरी के। हाँ, यही सब देखत है, सब काव झगड़ा करत। हाँ। के जन छुट्टी दे दे तब चल जाए ना। हाँ। चला। अरे हम चला। तो खूब नाचे। पिछवा पिछवा चली, सुना जाए के जन, ताकि जल्दी से मनाई ली, हाँ, जल्दी से आवा, आवा। अब चली जाए, गई हैं मनावे। का हो, कतौ गए रहे कहाँ? हाँ, गए रहे बजारे, काहे के? हाँ, अरे, कहत रहे ना, चाची खुदी बैठाइन दुर्गा माई, और हाँ, छोटका उटका आई हैं, जात रहे हम चली जाए का। कहिए तो दुर्गा माई माने लागी। अब इहे कहबा, सब जात है, मेहरारू मऊ के चली जाए, रच के गाय बजाए ले, नाच ले, बहुत दिन हो गए ठुमका लगाए से। रोज झगड़ा हमसे करत रहुआ, तोहे दुर्गा माई जाए के मन होई गया। एक लोटा तोहे पानी सानी दिया, ज्यादा पिए के पियास लाग बा। पानी तू रोज पीबे, हाथ ना तोरे लेके, हम ही दे पानी त पीबे। आई है, पानी दे, खाना पानी कोई तो सौतन मार ना देते तो खाना पानी, हम ही दे। ई ना अकेले जाबू कि और पास आ? आई बतावत है, छोटका हइन, मधुरा हइन, चमकना हइन, दखिना हइन, सब जन साथ होत हइन। इतना जनी गोल बनाई जात हो? सब जाते हैं उनके साथे साथे, पुरबहा हुए मऊ जाते हैं। अरे तो कुछ जात हो चढ़ौबो करू, कैसे जात हो? पहले जाई कि ना जाई? पहले जा पानी वानी लिया पी ले। हाँ, पानी है, पानी, पहले पानी। का हो? 2 घंटा होई गे, लागत झगड़े शुरू होई गे का? हमहू के लागत दुल्हनिया कब्बे से गइन दीदी, लौटबे नाहीं करी। चला देखी का। हाँ, चला। वैसे केहू घर में जाए न चाहे, ताक झाँक करे। हमहू मुँह ढाँक लेकिन यार, गमहू टाइम में लेट होत बा। आवा चली देखा चलो जाए। देख। हाँ, चला। के कुछ बोलू, गलत जिन बोला जाओ बहन। हाँ। हम का बोलब? हम बोलबू, तू बोलबू की? हाँ, चला। आवा चली देख, देख का बा, का लाइन उनका सब। ये बता कुछ जवाब ही नहीं आया उनका, चलो। चला, चला। पानी हम ही देत हो, तू पानी पिए, पानी पिए, तो हाथ गोड़ नाहीं बाटे। का बा दीदी? अरे बहिनी, आए पूछे भी नैंसी। हाँ। कहा थन कि पानी ना दे, तू पूजा करू, तू कहीं से पूजा करे लागू है। तब का कहू दीदी तू? का कही, कहते पानी लियो, कहते पानी ले पी ला। दीदी, गलत करू। इधर आओ। तोहर पगला ना का? तोहर घर से मंगावे जाता, तू खराब नहीं है। ऐसे समझो। हम तो सोचे आदमी इनकर खराब बा, नहीं खराब है। हम तो रोज करी का? ए, हम तो रोज पानी दे, तो रोज खाना दे। छोटका में समझाइन है कि प्यार से मना जात, हाँ? लेकिन ना तो पानी नहीं रोते, लेकिन आज जाए दा, तोर गोड़ धर है। कैसे ना भाई, कितना प्यार से करे लगे। छोटका हमका बड़ा मोहनी, छोटका बहुत मानत। कहत रही ना, हम इनसे धुन के चूना में ऐसे सट्टा लगा का कहिए था, चूना लगाइए था। मतलब हमें चूना लगावत है। ऐसे छोटका हमें बताई ना, हमरे अगुवाई ना करते तो तुझसे झगड़ा करते रहे। पर अरे तू तो फूल पत्ती के बिगाड़ देता है। हाँ। ऐसे कहे तो ऐसे ना, जाए दे ना। अच्छा, जाए दे ना। तो पहले पानी लिया, पी ले। अच्छा, तू जा, एक गिलास पानी लेके आ, पता। जा, अच्छा, लेके आओ पानी तो है ना। जा, जल्दी कर थोड़ा। हाँ, जा। ये नंतर जाए के हमारे जा। ए अम्मा, हमार गोड़ पिराए लगा। अरे, खड़ी रहती है, जावा दे, दीदी चलत है। छोटका कहाँ ये सब जात है? अरे भैया, उ ना सबके बहुत गावे बजावे के शौक बाटे, तो कहीं दुर्गा माई चली, हम सब भगवान बनाए हैं। अब ना साल भर शादी भय, हला नम पानी, लिया गया हला तो। पानी पी ले, तू ज्यादा जिन बोला ना। क्या छोटका, चला, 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 निकल, चल। जल्दी से निकल, चल, चल, चल। भाग चल, भाग चल। ए, लोटवा धैर जे हो। थोड़ा बतावला, आपई गाँव के कौ मेहरारू आइन नाई गावे बजावे। और सबके बियाहे शादी में पूजा पाठे में हम पहिले ही पहुँचित है, केहू पहुँचे चाहे जिन पहुँचे, लेकिन हमरे के यहाँ दू एक दाईं नाती से बोलवाए, एक दाईं बेटवा से बोलवाए, एक दाईं अपना बोलावे गई रही। अब केहू बोलाए ले ही पता लागे, हमहू न जात रही माता रानी के पचरा भजन, हम त अकेले गाय सुनाई ले, जिन केहू आवे जवन हउवे, बस आइ लेते हैं, गाय बजाई आपन जवन हउवे। ए बहन, बिछावत उछावत नहीं हाँ, चाची। लागा बिछाए अरे, का बहनी, आ जात गऊ का? हाँ, हाँ, हाँ भाई, हम उहे कहत रहे, हमरा गुस्सा लग गा। हमके बतावा, देवी माई काहे दू दिन होई गे, को जनी देखानी नहीं। अरे चाची, इतना काम रहत, कमो में कहीं खलियाई तबे तो आओ। अच्छा बहनी, बैठा, बहुत बैठा नीक दुल्हन लागल। अरे। अच्छा, पतोहियो लिया आई है। हम कहे चलिए आज गाय बजाए, दुर्गा माई खुश हो जाई तनी के। हाँ, हाँ, बैठे, बढ़िया, चला गाना बैठा। ना गाई के। गावा। पहले गाना में गावत जाबू। और का कहते? अरे बहनी, वही हम पूजा पाठ कई खलियाने जानो। आज चौथा दिन हवई। अब पता न काहे ना, ठीक ठाक तो बाई, लेकिन रोज रोज ऐसे थकाई महसूस होत है। अरे, नवरात्र नौ दिन देवी माई सेवा करा, मामूली बात ना है। अच्छा बहनी, तब तहार पतोह आई हैं, कह अपन नया नया गाना गावे। नहीं, ठीक होती, बहुत दूर जात बा, बोला बाला जे सीधा गाना गावे। मैं मनई हंसी कम होती। हाँ, कि पतोह ले गए हैं गवावे। हाँ, गावत नहीं, बस कचरा करत हैं। पतोहियन के अपन नयका नयका गावे। गावत ले नहीं गावा। चला, हम चलो दुल्हन गाय जाए। दुआरे पे आई बा पुजरिया, केवड़िया खोला हे माई। अरे दुआरे पे आइल बा पुजरिया, केवड़िया खोला हे माई। अरे दुआरे पे आइल बा पुजरिया, केवड़िया खोला हे माई। मैया दुआरे हम सेवक पुकारे, मैया दुआरे हम सेवक पुकारे, सेवक के दे दा दर्शनवा, केवड़िया खोला हे माई। सेवक के दे दा दर्शनवा, केवड़िया खोला हे माई। सेवक के दे दा दर्शनवा, केवड़िया खोला हे माई। पांच गाना तो होई धीरे धीरे। हे बहिनी, हम तो कहत रहे ना, अबे रच के आड़ बीड़ करे के बाटे, और अकेले यही पतोहिया नाई बाटे। संझा के आवत जाओ तो लाइन रहे, खूब गावत जाओ, जानो। सही बात दुल्हन ने। हाँ, तब तो नचहू मजा आए। बहुत मजा आए ना? हाँ। इन्हें चला बड़ा तहार पतोह तो नीक नीक हइन, तहार पतोह नीक नीक हइन, गावे बजावे जानत। एके हमरे हइन, ओकर सहूरे नहीं आई बा। अरे कौनो बात, हम सब है गावे बजावे। आपन पतोह लिया, लिया आओ। हाँ। हे अम्मा। तो हाँ बहिनी, हे अम्मा। हाँ, जरूर बहिनी, अपने पतोहिए बोला ले, सीख ले। अच्छा, संझा का बजे तक संझा का। देखो मौसम बहुत है, पानी बरसा, आओ चला जाए। ठीक बा। आ जात गऊ, ये खुशी बहिनी, चला जा। हाँ, चला। ले बहिनी, परसदवा ले जा। हाँ, हाँ, परसदवा। हाँ, परसदवा ले जा। ए, रोका एक मिनट, परसद नहीं आवत जा। हाँ, चलो, परसदवा ले लिया। हाँ, ला बहिनी, कौन झेली? चलिए, इधर। आवत जाओ। अरे जरूर, माता रानी आइन बड़ी, सबके आइन ना, एक जन थोड़ी ना सब आइन। ठीक बा। ला भैया, तुहूँ प्रसाद जय माता दी। हाँ, चखा। बहुत नीक लागा। ऐसे हमरे दुआरे चार जनी आवत रहे, जात रहे, कौनो कार्यक्रम फला त अच्छा लागत है। माता रानी खुश रही, कम से कम उनकर भक्त उनके लगे आवत हन, पूजा पाठ करही और सबकर बनाऊ माई, सबके आशीर्वाद दो, सबकर भला होई।